बताओ, स्कूल जो रहा हम आइ गए, 15 दिन से छुट्टी चलता है, गेदहरो अभी आए ना, देखा 9 बजे तो यहाँ के, हाँ, 9 बजे हो, बताओ, 8 बजे के स्कूल आया, अभी तक आए ना गेदहरे लोग हैं। चला देख ली गेटवा ले कहाँ आवत है, ना आवत है, ना से देख ली गेदहरो आवत है, ना आवत है। हाँ, लागत तो है, दू गेदहरा आवत है, और नहीं पीछे और आवत है। चल ठीक है, आज यहीं, आज कुछ पठे, आज यहीं। आवा यार, ना तोहार अम्मा बोलबो करिहैं। आज राजू हमार पढ़े ना जाए के मन कहत रहा यार, गुरुजी आज मरबो करिहैं यार, जो ना। अरे सुना पहले, 15 दिन से छुट्टी बा। आज 15 दिन के बाद स्कूल खुलत बा। हाँ। आज ना जाबे त बिहान चार डंडा और मरिहैं। राजू जौन लिखे दे रहे गुरुजी, आज लिखे ना है ना। आज मरबो करिहैं। हम तो अपन काम करे, पूर करे यही तो। चला ठीक है, मरिहैं देखब भाई, और का बताई भैया। गुल्लियो डंडा तो वहीं खेले के बा। अरे गुल्ली डंडा खेले के बा, ओकरी बाद पहले चला पढ़ के हुआ, तब संझवा खेलबे की जुनिए। चला फिर पढ़े जाए भाई एक आध घंटा। अरे खाना वाना लाया है? खाना वाना भैया अब आए मंगवाए है, आज लेट रहा, खाना बनाई ना पाइन ही। और हम कहे चली ना देरो होए, गुरुजी मरबो करिहैं। हाँ, तो यही लिए जो ना का कहते हैं। का हो खजली उजली भैया का? अरे यार, 15 दिन से छुट्टी रही ही। और हमें टाइम ही ना मिलत रहा नहाए का यार। अच्छा। हमें लागे चिलर परि गया का। अरे भैया, देख लेवा करा, कुटकी पड़ गया। बताया ना लेकिन स्कूल में। गुरुजी, गुड़ लाई? गुड़ लाई? का बच्चा ये सीखा का? अरे गुरुजी, भुलाई गए, good night. Good night, good night का जाता है, का रात है, दिन है तुम्हारे? अरे गुरुजी, 15 दिन से स्कूल बंद रहा, हम भुलाई गए यही मा। वो खजली उजली बाबा, नाहे, नाहे, का लागत बा नहीं? नाही गुरुजी, नहाए नहीं। हमें लागत बा, नाही, कुछ थकात है। चला बैठा बच्चा, बैठा, आज क्लास ली थी, बैठा, बैठा। का नाव बाटे? गंधा? नाही, रजनी। अच्छा, रजनी तो हम नाव बाटे। हाँ गुरुजी। गुरुजी, गोड़ धरी। गुरुजी, अरे। वो दिमाग खराब बा का? अरे गुरुजी, हाँ? गोड़वा, अरे गुरुजी, गोड़वा हुए छट दे धइले। अरे गोड़वा के धइला तो आप मुड़ उठ जाता हो। अरे गुरुजी, ना है, ना है। अरे गुरुजी। बैठ। अच्छा, बैठी गुरुजी? हाँ, बैठ। हाँ, बैठा, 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 बैठा गुरुजी। हाँ। 15 दिन बाद स्कूल खुला है। हाँ भैया। चला आज अपने सब पढ़िए ना, गुरुजी इंतजार करता है। अरे 15 दिन न चल गया तो कहिया पढ़े कोई। चला यार, भैया। छुट्टियाँ रहे, खूब मजा आता है। हाँ भैया, खूब खेला। गुल्ली डंडा खूब खेला गा। आजाद रहा, आजाद रहा भैया। गोली चला फिर आज पढ़िए अपना। हाँ, चला, चला भैया। लेकिन आज देर हो गया, पिटाई हुए। हाँ। देर हो गया? हाँ, बहुत देर हो गया, देखा था। हाँ। कै बजे कहाँ हो? राजू भाई, 7:30 बजे कहाँ है? नाही, 10 से स्कूल बा ना, 10:30 होए वाला। तो चला, 2 घंटा है, चला, उनको पहले खेला जाए अपनो सब। हाँ, चला, ठीक है। चला फिर, चल, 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 चल। चलो। गुरु, नमस्ते। नमस्ते। बैठा, बैठा, बैठो बच्चों, बैठो, बैठो। बहुत लेट है, कहाँ रहा भैया सब जने, बच्चे? हाँ, तीन दिन छुट्टी रही, गुल्ली डंडा खेले में आज देर होइ गई। अबे हमारा स्कूल ही भुलाइ गया, क्यों देखा कहाँ आवा? पता ही ना लगा कि कब स्कूल खुला है, तो गाँव के लड़कियों बतावे लगी, आज तो स्कूल खुला है, हम कहें भाग निकला ना, देर होइ जाए। चला ठीक है, कम से कम चला आया, स्कूल का हम तो जान भुलाइ गया, सभी ने खेले नहीं भिरान में गोली कंचा। काहे कि आजकल वही जमाना बा, मने जब बंद हो स्कूल तो खेले नहीं भुलाया जा। हाँ, वही तो टाइम है। ठीक है, बैठा, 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 भाग ली। बैठा, बैठा। रजनी। जी गुरुजी। आया, हाँ, बैठा। हाँ गुरुजी, आई। गंधा। हजूर गुरुजी। आया है? हाँ। बैठा, बैठा, मेरे क्लास में पता लगा, बहुत घूम यार। गुरुजी, सब हम लिख दे, सटासट। चला ठीक है, आप ले, देखिए। दो जने बैठ गए। बोले। आवाज चिल्लाता, गुरुजी बैठा था ये। हाँ, हाँ। और का? शंकर। अब और पहुँचा है गुरुजी। आया है? अब तोरो क्लास ली थी। तुमने बहुत घुमा था आजकल ऊपरी में। घिसियावन। हाँ, हाँ, हाजिर। अबे तो जवान ना भया। अबे तो ना है। चौथी महा। हाँ? अरे, यही अबे तो। तो का करे, वहाँ बैठ गया है। तू तो एक नंबर जाके बैठा था, एक क्लास में। हम ये लिए यह बैठे ना हाँ। कि अबे हम मतलब पढ़े ना है ना, पहली पढ़ाई है। तो यही लिए हम सोचत है कि जाए दे बही, जाए दे बही, जब से चेता तब से सही। चला ठीक है, तू पढ़ा दे दे, आएगा हाँ, तो। कुछ पढ़ावा गुरुजी। ठीक है, बैठा। हाँ तो बच्चों, अब क्लास शुरू किया जाए। हाँ गुरुजी। हाँ गुरुजी। का आओ, गुरुजी? बोल बताई। गुरुजी, हमें कुछ गलत रहा है। जौन हम दे रहे हैं, जौन दे रहे हैं लिखे हैं, लाओ, दिखाओ, दिखाओ, कॉपी दिखाओ। एकदम गुरुजी, एकदम लकालक हाँ, है। दिखाओ, दिखाओ। या। जब तुका कह रहे हैं दुई दूना चार ना हो, पाँच हो, तो का करे तू तीन लिखे आया? अरे गुरुजी, ई कहाँ हमका बताए रहा दुई दूना पाँच होत है? तू गलत सलत सवाल लगोबा। अच्छा गुरुजी, देखी तो हम। ला पढ़ाई का। हाँ, लाओ, लाओ। आप। लाओ। रजनी, आपन दिखाओ। का हे का झोलवा में तू? हाँ? गुरुजी, हमार कॉपिया हेराई गई, हमें लागत बा केहू चोराइ लीस का? के चोराइ ली? हाँ गुरुजी, केहू। कैसे मुँह उठाए के चला आया पढ़े? चला पहले तू बैठा, उठा, हमारी हाथ खड़ा कर, उठा। गुरुजी, भाई है। पहले उठा बताई, हाथ खड़ा करा। अरे कपियो लाया भैया कि नाहीं? कपिया हमार केहू चोराए लीस, हमें लागत बा। अच्छा देखी तो। आया है तो। कहानी यही से लिखी है। का जा लाया है? हाँ गुरुजी। अरे लखाओ भैया, ई का लाया है? अरे गुरुजी, ई झोलो में ही रहा है। यहीं में रहा, कैसे यहीं में रहा, बतावा? अरे गुरुजी, 15 दिन के छुट्टी रही और गए रहन का कहत बाराते, नेवता मतलब, वही झोलो टांगे रहे, हमें लगे कोनो लड़की वहीं धई दी हमरे झोलो में। तो बाराते झोला कापी किताब लेके जाते हैं? और गए रहे, वही हम लेते गए झोला। अरे स्कूल के किताब झोला आटे कि जो ना बाराते झोला कापी है? अरे बाराते के ना, अब जात के हम सोचे लेते जाई, वहीं पढ़त रहे ना, 15 दिन से वहीं रहे ना। अच्छा, छुट्टियों में पढ़ा, बहुत बहुत आगे बढ़ा था बच्चा, बहुत आगे बढ़ा था, बैठा बैठा, बहुत आगे बढ़वा। हाँ तो जितियावन। हाँ साहब। तोहार झोला कहाँ बा? हमार तो ये बा, हमार कागज सामानवा निकाल लिए। हाँ। ये गिदहरो चोरा लिए, आज पहले पहले स्कूल आए। पहले पहले स्कूल आए तो किताब कापी खरीदे रहे या ना खरीदे रहे? कहाँ खरीदे भाई? तो का करे चला आया? अरे सरकारी अब तो मिलेला। अच्छा, सरकारी मिलेला? और का? हमें तो, हमरे लगे ना आया सरकारी। ना, हमें तो भाई सरकारी मिलत गया हमरे। चला ठीक है, तोहार मैं माफ कर दिया, तू बच्चा है। हाँ। हाँ, माफ कर दे, लेकिन कल से लेके आया किताब का। बिल्कुल लेके। तो शंकर। हाँ भैया। आपन बतावा, तो लागत है रखिया किताब उताब कि जौन सवाल देहे रहे हो ना, लिखा पढ़े ना है? भाई, पूरा रटे ही ऊपर। हाँ, तो किताबी खोला, का रटे है, का पढ़े है? सुनावा तो। जौन दे रहा ABCD, ओका सब लिख डारे ही। अच्छा। छोटा, बड़ा, एक अरे, वो हिंदी लिखा है, का, खा, गा, गंगा, ओका पढ़ा? वो पढ़ डारे पूरा। अच्छा, पढ़ा, का से का हो? यार, या खड़ा हो, यार, या सामने आवा हमरे। देखा, ये हमार सब नोट है। हाँ, लिखे तो बढ़िया है, लेकिन सुनावा, हमें पूछा तो ये। का से? का से काका। कौआ हो काका? काका। के पढ़ाई तुम्हें? अरे, यहाँ पे तो पढ़ाओ। अरे, पढ़ाई तो कौआ, कौआ पढ़ाई, तब का करे काका पढ़ा? नाहीं तो काका, काका हम कही थी तो काका आए के मुँह से। हम जो पढ़ा होगा पढ़वा, अपने मन से पढ़वा। नाहीं भाई, फेल हो जाबा, काका गुरुजी जो ना फेल हो गए। आपको पढ़ाए पड़ा। तो कौआ पढ़ा, हाथ रोपा तो। अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे। चला ठीक है, चला। ला बैठा, लेकिन अगर सुधार, ठीक? ठीक है। बोला। हाँ गुरुजी। किताब निकाला अपन। गुरुजी, हम किताब ना लाई। काहे ना लाई? गुरुजी, चौराहा पर समोसा खाए, 7:30 बजे। ए, घिसियावन कहीं चला, पढ़ी आवा जाए स्कूल में। तने सब हम भाग गया से स्कूल से हाथ। ये मिला रही थी? हाँ, मिला। का भाई? कहे ना, मतलब हम झोला ना लाए कैसे थे? हम कहे चला, आज ऐसे चला, चला। चला ठीक है, ये बताओ जो तुम्हें पढ़ा रहे हैं, हाँ। ABCD वा, याद है? ABCD बहुत तेज याद बा हमका। याद है, कै अक्षर होता है? ABCD कै अक्षर होता है? 26 अक्षर होता है। बहुत तेज आ, बहुत आगे बढ़वा, बहुत बढ़िया पढ़ाई करे। लेकिन गुरुजी, काका काका इनको पूछला, बहुत तेज याद बा। अरे वो पढ़े जान गए, लेकिन ये बहुत तेज, लेकिन गदहा फेल हो गई। वही काका काका इनको सुना दी। हाँ? काका काका इनको सुना दी। सुनावा। का खा गा इंगा, गुरुजी करिंगा। हैं? अरे, अरे गुरुजी, अरे गुरुजी। काका बहुत तेज है गुरुजी। तो बच्चों, हाँ गुरुजी। सब अपना अपना खोलो। का खोल, ओए, का खोल, ए, ओ, का खोला था? अरे, अरे, तुहे गुरुजी आप कहें कि खोला। हम कहें किताब कापी खोला। हाँ, तो यस कहाँ फिर से? कपड़ा और चड्ढी बड्ढी ना खोले। हाँ, तो यस का आप कापी किताब हम सब खोला गुरुजी। हाँ, खोला। हाँ, फटाफट। हाँ। खोला और तू खोला। का काजर निकल गया? खोला, अब खोलता है। तो बहुत देर से झोला हुए ताकि यहाँ का कुछ रखे। गुरुजी, जब ये लाइन नहीं का खोलिए? आपन झोला जाता हूँ। कुछ ना गुरुजी, वो जो कुछ खाए वाला चीज रखे हैं। का बा हो? एमा का रखे भैया? आज नहीं का रखे बाबू? गुरुजी, बम बम चला रहा। अरे पता नहीं कहाँ का रखे बा। हम देखी तो। अरे तू पहले आपन देख लिया यार। ना, झोला ए, गुरुजी, ढूंढी लाए हैं, 5 रुपये का। झोला के छुए ना, बहुत खतरनाक चीज है भाई, तू ना गुरुजी, ढूंढी है, ढूंढी, ढूंढी, ढूंढी है। हम देखे बम ना है। अच्छा, बम ना रहा? ना है, ढूंढी है, ढूंढी। अरे यार, जहाँ करे नहीं तो वही लेके आए। अरे, हम तो पानी पी नहीं रहे। ये बतावा, तू इन्हें पढ़े बैठा है कि गचर गचर हाँके बैठा है? अरे गुरुजी, हाँ? वो जो ना आप कहीं बम आया। अच्छा गुरुजी, सॉरी, सॉरी। जौन पढ़ाई होगा पढ़ा। हाँ, चला। क्या मैंने पढ़ा दिया तू? नहीं, नहीं। हम बैठे, तू पढ़ा। अब रुक जाओ, हम पढ़ ली तो। तो खोले आपन सब जने? हाँ गुरुजी, खोल ले। का खोले? जौन कहे वो खोले हम, का खोले? अरे हम तो बहुत कुछ कहे खोले, का खोले? तय अध्याय खोले। गुरुजी, हम किताबिये ना लाई। तू का समझा दे बच्चा, कल लेके आया। अच्छा, तू हमरे में पढ़ लिया। ले। आधा इनके पढ़ ला, आधा तू ना पढ़ावा। ले, ले, यहूँ वो लिखा बा, ले, याद करा तब तक। ए से एप्पल। हाँ। हाँ। बी से बॉय। हाँ। सी से बिल्ली। हाँ? सी से मतलब कैट का होता है? कैट माने बिल्ली। सी ए टी। बट अब है, कैट माने कुत्ता। गुरुजी। का हो कुत्ता? कुत्ता गुरुजी। कैट माने कुत्ता? हाँ। कैट माने बकरी होत है। गुरुजी, कैट हम ही की कौन है, हम पे तू पढ़ावा। गुरुजी, यानी किताब में कलिया में देखे हैं। गुरुजी, कैट माने बताओ बिल्ली होत है, वो कुत्ता वाला बताओ। हाँ, खाली कुत्ता होत है। खेल के दे बच्चा, तुम्हें घबराना। नहीं गुरुजी, जा, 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 जा गुरुजी, जा, जा। पहले पाँच ना एक बार फेल हो चुका है, मगर अब की ना फेल हुआ है। गुरुजी, आज बहुत ओवर टाइम होता है, छुट्टी आज ना होए का? पढ़े लिखे के एको अच्छा ना कहा। अरे खाली एक घड़ी देखा, छुट्टी हो दिया है। गुरुजी, हमारे सब ओके रहा, एक बार हम अरे, ओके रहा। हो चुकी रही। ओके है बच्चा, अब तू छुट्टी के दे भाग लेबा। हाँ। जौन चार ठो पढ़े बैठा, गुरुजी, हमहू जा, हमहू जा। तो टाइम हो जा, बस छुट्टी कह दे, का करबा घर जाएगी। अरे गुरुजी, हमें जाए बा, ए जूनी गन्ना काटे रहा, सबेरे छोले बा गुरुजी, जो चार ठो भैंसिया राखे है। चला ठीक है, टाइम में हो गया, छुट्टी कह दे, लेकिन ध्यान दिया, कल से समय से आवत जाया। हाँ। अब बिना नहाए धोए काजर लगाए के आवत जाया। हाँ। तेल पानी बारे बढ़िया कंघी बिना झारे आया, ठीक है? अच्छा। तैयार होके कायदे से आया। हाँ, हाँ। जौन झोला बिसरा लेके आवा रहा है, हाँ, हाँ। तब के खाली हाथे आया। अच्छा। ठीक है, समय से आया। अब पढ़िए का? खाली हाथे आऊ तो? खाली हाथे आवा जाए गुरुजी, पढ़ाई अरे कैसे? खाली हाथे ना हुए, मतलब झोला डंडा लेके आवा जाए। अच्छा, झोला लेके आवा। हाँ, लेके आवा जाए, ठीक है? चलो, ठीक है, छुट्टी ठीक है। टाइम हो जाती है। हाँ, ठीक है। हाँ, जा। अरे, लाल के बहुत तेज से। अबे ना बच्चा ना, हाँ। छुट्टी हो गया है। हाँ। अब एक नंबर हो चाहे दो नंबर हो, जा, जा, अपन करा फिर जा सकते। जाए गुरुजी? हाँ, बिल्कुल जा, जा, और समय से आ जाए तो ठीक है। अरे, घर आओ, चलो, छुट्टी हो गई हो। हाँ, चला भाई। चला यार, तो मौज की जाए, तुझे पढ़ाया, सुना भाई, सुना। सुना। हाँ, गुरुजी। डंडा लेके आओ। गुरुजी, अब जोन पढ़ाया ध्यान चाहे भुलाई जा, छुट्टी होई के बाद जाती है। हाँ, हाँ, जा। चलो, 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 छुट्टी हो गई, छुट्टी हो गई। क्या कहता है, क्या बतावे, पढ़े लिखे ना कहा, घूमे टहरे ज्यादा।